ये बता कि हमारा कपड़ा रास्ता में बहाए रहे? यार भैया, तुहिन तो कह रहे हमारा कपड़ा ले जाके बहा दे है। बहावे के ना कह रहे कि धोवे के कह रहे हैं। अच्छा, धोवे के कह रहे हैं, हमें सुनान रहा बहावे के कहा है। बहावे के, एकदम बहरी धोबी है का? जाए धोबी के बलाए लाई, कह दी हमार कपड़ा धोए दे। का करे, हमको परसों जाके ससुरारी। धोबी के घर तो यही है। धोबी, कहाँ बाटे हो? वो कपड़ा डावत हन। का धोबी, तू हियाँ कपड़ा डावत है? हाँ यार, हम कपड़ा डालत बाटी, तब कमवा है। ये बताओ, का का धोए लेत है? यार, लड़की हग रहा था, ओकर हगा धोई थी। अरे यार धोबी, सही से बताओ, का का धोवत है? यार, हम कपड़ा लत्ता धोई थी, जैसे शर्ट बा, पैंट बा, टोपी बा, ब्लाउज बा, साया बा, सब धोए, समय मान तू धोई दे, ठीक है? अच्छा, कपड़ा उपड़ा सब धोए लेत है? हाँ, मनइयो धोई थी। चला ठीक बा, मनई ना धोए बा, वैसे रास्ता में जब आवे ले आगे था, वहीं कपड़ा लेके खड़ा रहा। ठीक है। आके हमारे ले लिया, ठीक? ठीक है, तू चला, हम आवत है कुछ देर में। सामान वामान लेके अउबे आप? हाँ, सामान लेके सब आउब हम। ठीक है। ठीक है। कब्बे से खड़ा है, अबे तक धोबी ना आई है। उनका बताए रहे कि रास्ता में लेके कपड़ा खड़ा रहा, नहीं आवत है। आवत अब दे दी इनका। ले धोबी कपड़वा। दे, का करे के बा? एका धोवे के बा। बहावे के बा? चला ठीक बा, हम बहा देब। एका जल्दी धोया, का करे हमको कल परसों जाए ससुरारी। ठीक है। जा जल्दी जा, अपन धोए के आया। हम आब लग गया, ठीक? ठीक है, हम जल्दी बहाई के आवत है। उ तो हम कहे से हमार कपड़ा बहाई दी है, लाओ उनके कपड़ा बहाई दी। Oh no! पता ना कैसे कैसे मनई परा बाटन दुनिया में। सब जना आपन कपड़ा देतन धोवे खातिर, ये बहावे खातिर दीन बाटन। Oh, no, no, no. लाओ, एके बच्चा बा, उनके धोए के पहुंचा दी जाए यहाँ पे। चला, हम अपने घाटे पहुंच गया बाटी। लावा, कपड़ा उतार के ही धोए दी। उ सार इतना किटियन किटियन कपड़ा बा, हाथे से ना छूटे, लाठी में बांध के पीटे के पड़े, तब जाके छूटे। यार, पता ना, एक एक हफ्ता पहले रहत ना, गंधावो ना करत। थु, यार, इतना बसात उल्टी होई के है। का रस्सी से बांधा तबे सही परे। आजा मछली, आजा। मछली का पकड़ा है? जाए धोबी के हिसाब से कपड़ा वाला ली, धोब झुरवाए हुए अगर। ये कपड़ा फेंका है, ये तो हमार कपड़ा है। किस हिये फेंक देस धोबिये? रुका, इनका बताए तो कौनो चक्कर में पड़ा, बताओ, हमार कपड़ा रास्ता में फेंक गए हैं। धोबिये, कहाँ बाटे? कहाँ बा ई धोबिये? करसराम साहब। हाँ, बताओ भाई, का बा, का बा? का बा? ये बता के हमार कपड़ा रास्ता में बहाए रहे? यार भैया, तुहिन तो कह रहे हमार कपड़ा ले जाके बहा दे है। बहावे के ना कह रहे कि धोवे के कह रहे हैं। अच्छा, धोवे के कह रहे हैं, हमें सुनान रहा बहावे के कहा है। बहावे के, एकदम बहरी धोबी है का? बहरी धोबी है। एकर लइया बढ़िया से धोए के ऊंचे जगह पे डाया, बता देता है, कुकुर बिलार न फारे। ठीक है, हम सब ऊंचा स्थान डाल देब। हाँ, ठीक है, हम कुछ देर बाद आउब। ठीक है। ले। ठीक है। ले जा, ले जा, इका कहाँ छोड़ जाते हैं? ठीक है, हम जाते हैं, अब धोए डालब ओका। हाँ, कुछ देर में मऊ आवत है। ठीक है। सारे के इतना जिद्दिया रहने, एक बार कहन कि जा हमार कपड़ा बहाई दिए, अब आए घरे कहतन चबुआ के जा हमार कपड़ा धोए दे, धोवे के कह रहे। एक बार बहावे कहीं, एक बार धोवे के। वो कहन कि हमारे सब ऊंच स्थान डाल दे कपड़ा, जब कुकुर बिलार ना फाड़ पावे। ऐसे ऊंचे स्थान बच्चा के डाल दे कपड़ा कि कुकुर बिलार का मनइयो ना पहुंच पाएंगे। ला पहले धोई। जा झाड़ुए वाड़ुए से धो देत बाटी, ओका दूर धोबे न करब, जाए दे, आपे धोइए, डाल कर धोए रहे, सुखाइए। कहाँ ऊँच पाई, कहाँ पाई? हे बा ऊँच, चलते हैं डाल दे। का धोबी, हमार कपड़ा धोया है? हाँ, धोए बाटी यार। झुरान हो कि नहीं? हाँ यार, झुरान जा, वहीं टांगे बाटी, पेड़वा लगा। लेकिन कब्बे के झुराई गए होए। हाँ, झुराई गए होए। ठीक है, जा। नजदीके बा। ठीक है। हमार कपड़वा कहाँ डाए बाटेन? ये तो कहीं नहीं डाए बाटे ही पेड़वा के लगा। ये तो दिखाते नहीं आई बे। एका पेड़वा पटकान हमार कपड़वा के इतना ऊपर पाए का? रुके, इनका बहिनी बुलाए के लेके आवत ही। आज के बाद इनका कपड़ा धोए कभो देबे नहीं करब। चलो, को लग गल, तो आ रहा, बताओ कि तू पेड़वा पर मार अटकाए है कपड़वा? यार, तोहिन तो कहे हमारे सब सूचे कपड़ा डाल दे सुखाई खातिर। ये सूचे में ना डाल, कह रहे कि हाथ से ना पाई ओका। उतार लग गला है। आज के बाद तो कबो धोए के न देब हम। हाथ से ना पाई ओका। ले पकड़ा, बड़ा आफत ना दे रहे हैं। आफत ना दे रहे, जैसे लात मार कपड़ा तो धोए ना आई है। यार धोए बाटी, सब सुखाई गए होए। सुखाई गए होए। ई ओत बा, ई ना झुरान। ये दो ना झुरान। हम जाते ही, हम ना होता है। आज बाद तोसे कहो ना धोवाऊ।